भवानी परइ जाए दादा, आजकल के लड़के तेज पढ़े है। देखत हो, उ बनावत है खाना, और वो बैठा है भीतर। मम्मी जी सुतल बाटी देखावा सारे, मम्मी जी सुतल बाटी देखावा सारे, बाबूजी सुतल बाटे ठीक दुआरे, बाबूजी सुतल बाटे ठीक दुआरे, मड़हा कई दुइनौ तरफ टूटल टटिया, अरे मड़हा कई दुइनौ तरफ टूटल टटिया, हे सैया बोला, अरे हे राजा बोला, बिछाई कहाँ खटिया, हे सैया बोला, बिछाई कहाँ खटिया। अरे फुलगनवा, फिर वही कहत पड़त भाई, पैरा पाल लिया और का करी ठंडी के मौसम में। सच्ची में बताई थे कल्लू, भगवान से हम कहत रहे ना कि हमें ऐसे साथी दियो, और भगवान जैसन हम चाहत रहे ना, वैसन साथी दिहिन। अरे भवानी परइ जाए मोरी मैया, एनन दुइनो मिलक साथ एक बात सुनो ना, तो अपन बचपना याद आई जात है। देखो फुलगना, हमरे मम्मी तुम्हें कितना मोहात ही ना, जल्दी चूल्हा नाई जलावे देती, तुम्हें खाना नाई बनावे देती। आज मम्मी गई ना कराही चढ़ावे काली माई कहिया, ठीक तो देखो हम चढ़ाए रहा थे, मनो वो तो ही लपसी लेके, बस तू खाली दूध खौला लो, पानी खौला लो, और तना पूरी आज बना है। के ललका काकी? हाँ फुलगेना। काकी तू रही हो? कब आयु है? अरे फुलगेना, ये तोहरे सबके हंसी मस्करी सुनित बाटे, हमहू बहुत नीक लागत है। कलवा आए हन कहे ना कि तोकर मम्मी काली माई थनवा से ही है, चूल्हो लइबे हैं, जौन लइके गई रही। लकड़ी है बचा है थोड़े कहिया, थोड़े कंडा बचा, बर्तन है और सब्जी है, तो वही कही बाटे कि जाके हमरे कलवा से कह दो कि आवे सब्जिया उठाए ले चले और चाहे लकड़िया कंडा उठाए ले चले। ठीक है काकी, जाइत है। फुलगेना हो। हाँ काकी बताओ। बैठ जाओ काकी। का बैठी, तार बूढ़ा आवत है। कहूँ तोहरे लगा हम बैठी देख ले है ना, तो उनके तुरंते शक्का हो जाई कि हमरे पतोहिया के सिखावत हिन, हमरे पतोहिया के सिखावत हिन। यही मारे हम तोहरे यहाँ ना आई बहिनी जल्दी। जाओ काकी, तुहू कौने दुनिया में रहत हो, हमरे मम्मी कुल नाई सोचती वोचती। बैठो। देखो फुलगेना, अपने बूढ़ा के बारे में तो तू जनता हो कि तहार बूढ़ा कैसन है। ललका काकी, बूढ़ा तो हमार पहले बहुत बेकार हमें लागत रही, लेकिन अब बहुत नीक है। हाँ, दुनिया पर चाहे जवन हुआ ललका काकी, लेकिन हमरे प्रति बहुत नीक है हमार बूढ़ा। जाहो चीज खवावे पियावे, कौनो रोक छेक नाई है। और कामो बूतो तना नाई करे देती, बुअला हम करत ही हमें की खाई लियो, ऊ खाई लियो। हाँ, हाँ, सही बात है। तनी भर दिना बीता ही दियो, तब समझ में आई। कहो समझ में आई ललका काकी, बताओ हमें। कौनो ऐसन बात हो तो बताओ काकी। काव कही, कह दिया तब यह होई कि मुँह मुँह से ढेर होई जाई। तुहू अपने बूढ़ा से जाए कहबो, तब तार बूढ़ा ही का बोलत है, हमें गई यही है, तो बहिनी हो चार गारी का करे, हम पाई हो का करे, तुमसे कोनो बात ही बताई। नाई काकी, बताई दियो, बताई दियो काकी, हमरे जीव का लगे, भगवान कसम काकी, जौन कसम कहो तौन कसम खाई ली, हम कब्बो अपने बूढ़ा से कहा भी या कब्बो केहू से सुने तो तू कहो। देखो बहिनी, कहो ना जीव पाए हम कहित बाटे, तहार बूढ़ा कहत रही, कल्हिया गई तो बड़की जिज्जी यहाँ बैठी रही तो हमहू पहुँच गए, तो बड़की जिज्जी से बतुआत ही रही, ठीक? तो काव कहत रही, "अरे फुलगेना, ई दलिद्दरे घर के बिटिया हुआ, कुछ खाए पिए रहबे नाई किही, आँखी देखबे नाई करे रही, कौनो समनवा पावती तो ऐसे खा चली जात ही, ठीक? कौनो चीज बनाई दियो ई, तब ओकरे पेटे तनिका आऊ नाई है। अरे दू दू तीन तीन लोवा सोहिना खाए ढारत ही। एक दिना 1 कुंटल, अरे उ 1 किलो फरा बनाए रहन चौरे कहिया, अकेल खाए ढारिस।" ठीक, तब जैसे लागत है आँखी नाई देखे रहत, तो जीजी हमहू नाई कुछ बोली थे कि चलो खात ही तो खाए दियो, लेकिन अब ऐसा हर सदै थोड़ी ना रही। अच्छा, तो रुको, अब हम उन्हें बताई थोड़ी लगे बूढ़ा कहिया कि कौने दलिद्दरे घर के बिटिया हुई, हमार महतारी बाप हमें कौन सी चीज खवाए पियाए नाई रे, कि पहराए ओढ़ाए नाई रे। ललका काकी, तू तो देखते ही रही हो, रुपया पैसा हमरे ही हाथे में आवत रहा, कान केतना तो कल्लू का उधार बाढ़ी दिहन होई रुपया पैसा। अच्छा हे बहिनी, हे दादा, दादा, अब यह कुल करे खुआ ना फुलगेना तो हम कुछ नहीं कहब। यह तहार बूढ़ा कहे पट्ट से हमरे ऊपर से काई नहीं है। यह कहिए कि हम ललका से कहे रहन, तो ललका जाए के हमरे घर कह दी। बहिनी रह दो, तुमसे कोनो बात नहीं कहे लायक है। नहीं, अब कोनो बात ना है ललका काकी, कहब तो नहीं, लेकिन अब उनके हाथे के दिहा कोनो चीज खाबो नहीं करब। अब बनाई तब वही लागे हम खाब, भगवान हमरो हाथ गोड़ दिए हैं काकी। ठीक, कोनो हम वैसन घर के नहीं रहन, काम काजे घर के रहन, काम करत रहन, हम देखते रहे लड़िया पियल काम करत रहन। अरे भैया, बहिनी, बाबू लोग, लगाए तो देख ना आई। देखी ना, बहुत खुश रही, घर नाई छोड़त रही, बहुत पतोह के बड़कई करत रही, बहुत पतोह के बड़कई करत रही। अब समझ में आई। अच्छा हे फुलगेना, चलित बाटे, नाहीं तो तोहार बूढ़ा आइ जइहैं बहिनी, तो जनतिउ नाहीं, 500-500 गारी दिहैं। ये कहिहैं कि हमरे पतोहिया सब सिखउतै है, भवानी परइ जाए। ए काकी, केहू के सिखावे के मान के नाई बाटे, जानियो। तू आपन रहू काकी तो बताए दिहू, नाहीं हमें के बतावत रहा। अब न दखिनहा का, दखिनहा बहुत नीक समझत रहन, ठीक कि चलो हमार महतारी हुए, लेकिन हम नाई जानत रहन कि ऐसन हई। अच्छा बहिनी, चलित है। कौनो हम एतना दलिद्दरे घर के नाई रहन कि कौनो चीज आँखी ना देखे रही। चाट रे, समोसा रे, फुलकी रे, चाउमीन रे, पिज्जा रे, बर्गर रे, वड़ा पाव रे, डोसा रे, चिल्ली पनीर रे, और मोमोज रे, और मंचूरियन रे, राइस फ्राइड रे, कुल हम खात रहन, पियत रहन। फर फलूट जाहो चीज, जौने कपड़ा फाट धई देत रहन, हमार माई उ कपड़ा खरीद देत रही, लेकिन हमार माई कबो ना कही होइहैं कि एतना एतना खात ही फुलगेनवा। ये हुए महतारी महतारिया रहिहैं, सास के साथे केतनो नेकी कई देबो तो सास सास ही रहिहैं। फुलगेना। का हुए अम्मा? चलो, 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 लपसी लेके आने चलो। चलो, खाई लो फट से, ओकरे बाद में फिर चाय बनाए होबे। नहीं खावा अपन लपसी और पूरी, हम नहीं खाए खाए। चल उठ बच्ची, चली। अम्मा, एतना हम कौनो दलिद्दरे घर के बिटिया नाई होई, जानू, कि हम जरी रही कौनो चीज खाए पिए खरती, कि हमें ई मिल जात, हमें ऊ मिल जात, हमें ऊ मिल जात। अरे, आप प्यार मोहब्बत करें ना, ओकर बात अलग रहा, लेकिन नहीं। आय, ई का होइ ग फुलगेना? के काव कहि दिहा तुहैं? अम्मा, जब कौनो बतिया बहर में कहबो ना, तो देश दुनिया हुए, कहूँ ना कहूँ से तो आई पहुँची जाई। ई का होइ ग फुलगेना? का होइ ग? तू चुप रहो, जानो, जब तू कुछ ना जाना करो, तो ना बोला करो। आई भवानी परई जाए मोरी मैया, ना कुछ कहेन, ना कुछ सुनेन। देखो, या ना हम पतुआ से पतुआ नाहीं समझन, आपन बिटिया से बिटिया समझन। का बोलत है? इन्हें जाहो चीज खवायन, पहिरायन, जवन ये मांगिन तवन इन्हें दिहन। यहो नाहीं कि अपने बिटियन के हम दई दिहन हुई। चाट रे, समोसा रे, फुलकी रे, कुल लाए लाए, इन्हीं के हाथे में कुल धई दियत रहन कि लियो बच्चा खाए लियो। कौनो उनका देतौ नाहीं रही, कुल अपने खाए लेती रही। ओकरे बादो देखो, यहो करनी पर ऐसन ये करत हैं फुलगेना। बस अम्मा, बस, हम जान गएन, हम जान गएन, जानू। ये कुल तो हमें खवावत रहो, पियावत रहो, हम अपन महतारी समझत रहन। ठीक है, जौन दे देत रहो, हाथे तौन खाए लेत रहन, हम बड़ा खुशी रहा कि हमरे महतारी जैसन छूट गई एक जनी, लेकिन एक जनी हमार महतारी से बढ़ के महतारी मिली है। लेकिन हमार माई कबो नहीं कहूँ कहे गई कि केतना खाई थे, केतना पीत है। और तू, जाहिर सी बात है, जब कहू बतिया तो और जगह ही कहा तू अब वैसे। हे फुलगेना, तू कुछ ज्यादा नहीं बोलत बाटू। अगर मम्मी नहीं बोलत ही तो ओकर मतलब थोड़ी ना कि तुम मुड़े चढ़ जाओ। एक बात बता दे, तू बोलो भर ना, चुप रहो। तू तो करबे करबो उनके वाली, जौन वे कहिए तौने तोहे करे का। हमें कुल पता है। हे भगवान, हम ई कुल मामला देखत रहन बड़की अम्मा हियाँ, बड़के बप्पा कहिया, ठीक है, लेकिन तबो साला हमरे दिमाग में पाथर पड़ गए, हम अनराई गयन। हमरे ससुरा कुछ देखाबे नहीं करा। अब ये हुआ नतीजा भुगती थे, भुगती अब तो लागत है स्टार्ट होई गए। इहे हुआ भैया, ज्यादा अच्छो अच्छो करही नहीं चाही, अच्छो अच्छो किहन। और देखो अभी हमारी एको पतन भाई उठाई नहीं रखी है। लागत है जौन मेरे इनका टप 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 जबान चलत है, देह ताड़ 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 बोलत हैं। दूसरे घर ऐस करित ना तो तुहू आज माथुर रहतू। का तू धर उठाए राखो, हमार खा पिया पहिरा बुआरा कुल निहा डारू, जाने चार मनई से कई डारू। तमर भतार काटी, पूत काटी, दमाद काटी, कौना भतार काटी से हम कहे ना, कौना से कहे ना, तमन आवे का हमरे मुंह पर, नहीं तो ओकर हम सात पुश्ता कुतिन ढारब जानियो, और ओकर हम एक करम नहीं छोड़ब, भतार काटी कहिया हम पकड़ के झोंटा उखाड़ डारब। जैसे कहे रहबू ते कही और के कही। अम्मा गारी ना बक्को जानू। नहीं, नहीं, बताओ कवन कही से? यही के नाते हम घर नाई छोड़त रहन कि हमरे गाँव में भतार काटो लोग का जनी ऐसन है ना कि अकवन दुकवा कह दे घर जरी जाए, लेकिन पता न लागी कि के घर फूंक दिहिस। क्यों आए रहे रे कलुआ आज अपने हियाँ? ललका काकी आए रही, कहीं तार अम्मा कहीं ना कि आवे, कहीं तो सब्जियाँ उठाए चले, काली माई थनवा से लपसी अपसी आ, ओकरे बाद में कंडवा अंडवा, तो हम वही चला गए रहन लावे। तो बस करो, वो निकल आवे तो कहीं नहीं। वो ना, आज 3-4 दिन से नेपाए नेपाए घरे हमरे आवत ही। हमें कुल पता, उ नहीं कहीं आए, उ नहीं कहीं आई कुल बात। तो ये करे मतलब तू ललका काकी से कहू ना, तो तू जानत कहीं कहू कि वही कहीं ई बात। ठीक है, अब आज तो कुछ नहीं बोलब, लेकिन बिहान मन के हम करनी बनाई देब, बनहु का जनी है। तीन में तेरह जवन जोड़ी है हमरे घरे आई के।